चलत हई जल्दी जल्दी खिचड़ी बनाई लिया, आ खिचड़ी में ज्यादा टाइमियो नाहीं लागत, आ जल्दी से होई जाई। आ के जाई दाल भात रोटी सब्जी बनावे, कुल बनाओ बैठ के दुनिया भर टिटी मुआत है। अब ऐसे हमार जीव घबराए लागत है, ज्यादा खाना बनावे परत है। कम बनाई, कम रही, सही रही। आ ये खिचड़ी एक्के दाएं हो जाए, और दाल बनाओ, भात बनाओ, रोटी बनाओ, सब्जी बनाओ, चटनियो पीसो, अचरवो दियो, दुनिया भर का टिटिम्मा। अब खाली खिचड़ी हाली से बनाए ले, छुट्टी मिल जाए। अरे ए भौजी, का बनावत हो? हाँ? खिचड़ी बनाई थे, खिचड़ी। खिचड़ी हमें जानत हो, आसान लागत है। ए भौजी, नवरातन लाग के तू भूखी नाई हो? हम तो हयन 9 दिन के, और तू? का करी चमेली, तू तो जनता हो, हमरे भूख प्यास बर्दाश्त नाई होत, यही मारा हम भूखी उखी नाई है, जानियो, हम भूखी उखी ना रह पाई। आ जानत नाई हो भौजी, भूखी रहा, भूखी, भूखी रहबू ना, त मेर मेर के खाए के पइबू, मेर मेर के सामान, काजू, पिस्ता, बादाम, अखरोट, केरा, सेव, संतरा, अंगूर, किवी फल, कुल खाए पइबू। आ नाई भूखी रहबू त कुछो ना पइबू, ये खिचड़ी खात रह जाबू जिंदगी भर तू। अच्छा, त ई बात रहा। हम्मे त पहिले पता ही नाई रहा कि का ना है, भूखी रहे महिया इतना तो सामान खाए के मिली, काजू, बादाम, पिस्ता, किशमिश, अखरोट, आ केला, सेव, संतरा, अनार, किवी फल, इतना सामान खाए के मिली। पहिले नाई जानत रहन दादा, नाई त हम भूखी जरूर रहतेन। आ जानत नाई है भौजी, जब हम यहाँ रही थे त अम्मा लाए लाए धरे रहत ही, भूखी जब यहाँ रही थे त अम्मा केरा, सेव, काजू, बादाम कुल लाए लाए दिए रहत ही। आ जीव कचाई जाते, आ जब ससुरारी में रही थे त हमरे बूढ़ा मारे खुशी के झरिया भर भर केरा सेव लाद धई दी है। कहिया ले पतोह, जितना मन खाए उतना खाओ। आ भौजी, जानत हो, आ बस, जब भूखी ना रहो, आ कह दियो कहूँ, "ए अम्मा, तनी हमरा खातिर सेव केरा ले आओ, खाए के मन कहत है, कमजोरी फील होत है।" ता कहिए, "जवन बा घर में उहे खाए सोई जाओ, और कुछ नहीं मिली।" आ जब भूखी रहा भौजी, तब मारे सामान के लायक भरे रहिए, मेर मेर का चीज रखा रही, कि हमार पतोहिया कहूँ दुबराए ना जाए। आ इसे तू अपने बूढ़ा से कहियो, ऐसा ना कहियो कि का ना अम्मा हमार केरा सेव खाए मन कहत है। जाके एक दाई कह के देखो, भूखी रहे का कहत ही। अब खिचड़ी उचड़ी बनाई बंद करी थे, जाई थे अपने बूढ़ा से पूछब कि अम्मा हो, हम भूखी रहा चाही थे, तू काव कहत हो, रही जाई भूखी? जा भौजी जा, लेकिन बतायो ना कि चमेली आई कहत रही, नाही तो जानत ही हो काकी का, काकी बहुत ही है, हमरे ऊपर इल्जाम लगाई दी है कि सिखावत पढ़ावत है हमरे पतोहिया का। जाओ, हमें ना बतायो, अब कह दियो हमारा मन कहत है रहे का। का हो दखिनहा, भूखी हऊ कि नाई हऊ हो 9 दिन का? अरे नवरात्रि शुरू भा है, कहा तब की बड़ा शुभ नवरात्रि लाग है। जानत हऊ हम 9 दिन का हर वक्त रही थे, ये सब कियो बाटेन। आ तू, तू हऊ कि नाई हऊ ललका तू? या जीजी, हम 9 दिन का भूखी नाई है, हम आगे पीछे रही जाई थी, चढ़त उतरत जौन कहा थिन, तो उहे हम रही थे जीजी, हम नाई ज्यादा दिन रह पाई, का करी बड़ा काम पड़ जात है, 9 दिन का भूखी रही चक्कर आवे लागत है। जीजी, तू भूखी रहे कहती, हम एक्का दिन नाई रहित। हमरे बस का ना है भूखी प्यासी रहे, हमरे भूख बर्दाश्त नाई होत। आ जौन कहा पेट में परा चारा तो नाचे बेचारा, वह वाली कहानी है। जब तक हम खाइत नाई तब तक हम काम नाई कर पाइत। जानियो, ये सब भूखी प्यासी नाई रहित। हे बूढ़ा, तुसे एक ठो बात पूछे के रहा। हम सोचत रहन कि हमहू नवरात्र के भूखी रह जाइत, आ 9 दिन के काव कहती रह जाई? अरे बाप रे, आज तक तू भगवान के एक लोटा जल तो चढ़ाइबे न किहू, अब भूखी रह कैसे तहार मन कह दीस दादा? कवन मेर तहार दिमाग आज पलट गए, सूरज पूरब से पश्चिम कहाँ सोई है? हाँ, ई बतिया हमरे समझ में नाई आवत है, कहू सिखाइस पढ़ाइस तो नाई है तो का? अरे बूढ़ा, हम नवरात्रि के 9 दिन के भूखी रहबे, हमार मन कहत बा, सपना देखे रहे रतिया के। और रहबे, चली जाओ, काम करो, बजरिया से तू चली जाओ, ले आओ केरा, सेव, संतरा, अंगूर, ढेर कुल्ले लेके आयो, काजू, बादाम, किशमिश, आ साबूदाना, कुल सब सामान ले आयो, भूखी रहबे, तब तनी न फरहरी उरहरी करे के रही, काम लागी। आ जानत ही हो, अनाज के एक दाना तो पेट में जाई ना, यही कुल से जिए के बा 9 दिन, तो चली जाओ, ले आओ। हे बहुरिया, एको दिन भूखी रही है कि खाली रहबे करबू? हमरे विचार से तो तोरे भूख बर्दाश्ते ना होत रहा हमरे निहाई, आ तू कैसे भूखी रहबू? खलखली मचा रही, मन कही कब खाना खाई ली, कब खाना खाई ली, कहूँ चुप्पे से निकाल के खाई ली तो तार भूखी टूट जाए। अरे ललका चाची, तुहई का लागत है हम भूखी नाई रह पाइब? हम बहुत उपवास किहे है, जानियो, नैहर में बहुत उपवास करे है, तो यहाँ नाई कर पाइब? ए दुलहिन, तू कौने कौने दिन उपवास करत रही, बताओ तनी तो। हे दखिनहा चाची, जौने दिन खाए के नाहीं मिलत रहा, वही दिन उपवास होइ जात रहा। हफ्ता में तीन तीन चार चार दिन उपवास रहत रहा, तो यहाँ नाहीं रह पाइब, यहूँ रह लेब। यहाँ 9 दिन का बड़ी बात नाहीं है। अरे पतुआ, हमार तो जियरा सुन के खुश होइ गए। तू कम से कम भूखी तो रहे सोचू, उपवास तो करबू। जाओ, जाओ, तू उपवास करो, अब्बे हम जाई थे तुम्हें खेती बाजारी से कुल सर सामान लाके धई दी थे। देखो, हमहू 9 दिन के भूखी हैं, तो हम सबे कही इनहू इनके पतोहियो ही, आ माता जी खुश होइ गई हैं। जा, जा बहिनी, पूजा पाठ करा, अब्बे हम जाए बाजारे से तुम्हें खेती कुल सर सामान लेके आए, बा केरा, सेव, संतरा, अनार, जवन कुछ मिले जवन लेके आए। ठीक बा बूढ़ा, जाए थे। अब बताओ ले हाल, सुबेरे से दोपहर होई गए, आ हमार बूढ़ा खाए के हमें खाली दू ठो केरा, दू ठो सेब दिही। अब इतना पेटे में हमरे काव जान परी? हम त सोचे रहन लायक झबिया भर के केरा सेव धई दिया, दिन भर खावा करब, दिन भर खावा करब। अब कुछ नाहीं लेके आए, खाली दुई केरा, दुई सेब, एक अमरूद लायक दई दी। ये से जाने होई त हम भूखी उखी ना रहित। आ ये चमेली जौन हमसे झूठ बोली है, मिले चमेली तब बताई। ए बूढ़ा, ए बूढ़ा, तनी हियाँ आओ ई। ए बूढ़ा, कहाँ हयो? अरे, हमरे बड़ी जोर के भूख लाग बा, पेटवा में चूहा कूदत बा। लाओ, केरवा सेवा दई दियो, खाई ली। का भा पतुआ, का बोलावत हो? अरे बूढ़ा, पेटवा में चूहा कूदत बा, लाग देबू केरवा सेवा, खाई कि ना खाई? 9 दिन के भूखी कैसे हमार बीती है, मेरे खवैबू तो। अरे, हम तो जानत रहन हमार बुढ़िया जाए के अब केरा, सेव, संतरा, अनार, अब काजू, बादाम, किशमिश कुल मेर मेर के सामान लेके आई, उहे खाबे, नाहीं तो हमरे लिए खिचड़िए भला रहा। ऐसे नहीं हम खिचड़िए खाते 9 दिन। हे भगवान, धन्य हो, तब का करे भूखी उठाए रहे, के कहा रहा? तोरे शौक चरान न कहे रहे न रहा, तोरे बस के नाई है, तब का करे उठाए रहे हो? अच्छा, एक काम करो, चली जाओ, जाओ, एह जनी कौनो मेर बितियाओ, अब बस आज खीर बनी और खाई लिहो एक कटोरा, और ना होई हमरो संतिया पी लिहो, हम वैसे रह लेब। तोहसे तो का ना है, नीक हमरे है, बूढ़ पुरनिया मनई का भाई हमार शरीर वैसे बना है, और तोहरे इतना भूख लागत। भूख तो हमें जनाए के चाही, लेकिन तोहरे जवान पट्ठा दिए हैं भैया, भूख जनात बा। धन्य हो प्रभु, धन्य हो। ए माई, हमरे भूख लाग बा, चल खनवा दे दे, खाई ली, हम खेते जात हई। अच्छा, तू खनवा खाबू, हम भूखी हई तो तू कैसे खाए सकत बताओ? तू नहीं खाए के बा, हम भूखी हई, त तू भूखे रहो। तू मेहरारू हो, तो भूखी रहे के बा, तू लड़कन खाती आदमी खाती भूखी रहो। अब का ना पुण्य प्रताप करो। देखा, हमार माइयो तो भूखी है, तो का हमार बाबूजी थोड़ी बाटे? एक काम करो, तू भूखी रहा, हम जात हई खाए के खेते। अच्छा चल, हम दीत बा खनवा, ते खाए ले। ए बूढ़ा, अपने बेटवा के तो व्यवस्था कई दी, हमरो व्यवस्था कई दो सीधे से। नाहीं जानत हो, हमसे बुरा के होई नाहीं, यही लागे चली जा बाजारी से ढेर कुल्ले लइके आओ केरा, सेव, संतरा, अनार। नाहीं अब भूखी उखी हम तूर दिए। अब भूखी तो तुहा कौनो मेर रहा, इनके बाद तूरी उरी ना, जाइत बा लइके आइत है।